केहू भरोसे नाई, खुद के बल पे रहना सीखो सासू अम्मा, अपन करेजवा मजबूत करो, मजबूत करो सासू अम्मा। ऐसा हम तुहे रुआवत नाई देख सकित है। कल्हियो मन्ने भर रुआई, आजो मन्ने भर रुआई। और जब से कुल कांड हुआ था, तब से तू रोते डारा थी। अपने आप का सजा ना दियो सासू। हेलो दोस्तों, आप कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जिज्जी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। आज का वीडियो में बहुत अच्छे अच्छे मैं वीडियो लेके आया हूँ। एंड तक का पूरी फुल देखिएगा वीडियो। आज का वीडियो में बहुत मज़ा आएगा। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अम्मा, हाँ, जकर करनी ते सजा भोगी, तू टेंशन बिल्कुल लेव ना। हम हई, हम हई, और जौदी हम जिंदा रहब, तौदी हम तुहें देखब, देखब। तू बिल्कुल टेंशन ना लियाओ। अम्मा हो, ए अम्मा, सही कहत ही भौजी, कौनो गलत नाई कहत हईं। ऊपर वाला सब देखत हौ, उनके ऐसन लाठी चली ना, उनके लाठी में आवाज नाई रही। जतना कुल करत ही ना, ओकर फल पइहैं, पइहैं बाबूजी, और हमार मेहररुओ। हाँ, जब हमार नाई भई, तो यनके का होई, टेंशन जिन लियाओ तू। हाँ, हम तोहरे देखभाल करब, हम करब, भौजी करिहैं, हमरे सब करब, टेंशन बिल्कुल तू ना लियाओ। जब तक जान में रही जान, तब तक तुहें देखब, देखब, तुहें अकेला थोड़ी ना छोड़ दियब। लेकिन हे बाबूजी हे, तोहरे करनी के सजा तुहें ऐसन मिली ना कि तो फिर पछताए न वराई। तो अधिक बहुत देर होइ जाई, बहुत देर। तू इंसान ना हो बाबूजी, हैवान हो, हैवान। जब तू अपने ही परिवार के साथे ऐसन करत हयो, तब सोचा, सोचा भगवान तोहरे साथे कैसन करी। ऐसन ऊपर वाले के कहर गिरी ना कि रोए रवाई नाई छूटी। जौने बूढ़ पुरनिया माँ के ना इतना तकलीफ दियत हयो तू। देख ले बाटे, का होई, का ना होई। अब हमरे जिंदगी में कबो कौनो दुख अइबे ना करी। काहे से ना, हमार जवान मेहरारू हमरे साथ हई। हाँ, अबे तक हमार पतोह रही, लेकिन अब हमार मेहरारू होइ चुकी ही। हमरे दुख सुख में हमेशा खड़ी रही। ठीक है, तो भगवान देखी। हाँ, वो वक्त आई, आई, ऐसन बात नाई है। अखियाँ चिदुअर के देखो बुढ़ऊ कि के तोहार साथ देई, के तोहार साथ नाई देई। हाँ, जतना तू ई औरत के साथे छले हो ना, तुहू छली जाबो। दुख सुख काट के तोहरे साथे इतना जिंदगी निभाइस। और आज जब एक दूसरे के सहारा बने का हा, तो तू सथवे छोड़ दिहो। केकरे लिए? ई चार दिन का मेहरारू के लिए। हाँ, अपने मेहरारू साथ छोड़ दिहो। ये मेहरारू नहीं, हमार जाने मन हुआ, जाने मन। भाई देखिएगा, बुढ़ऊ ने अपने पतोहू के साथ शादी कर लिए हैं। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, इस तरह नहीं करना चाहिए भाई। देखते हैं भाई क्या होता है, अब मोटका जिज्जी बचा पाते कि नहीं बचा पाते हैं। और का है दुलहिन, हम इनका जाने मन और ये हमार जाने मन। हाँ, ये पतोहू, हटावा कैसे हमरे इनके अंदर जाए दिया। तोहरा खबर ले जाई ऊपर, घबराओ ना तू। अब कहा नहीं है, जवन कुछ करबो यही भुगत के जाबो। ऐसन तोहरे दोनों जने भुगतबो ना, फिर रोए रोवाई नहीं छूटी, इतना जान लियाओ। एक बार आओ, आओ, बाद में हटाओ आगे से हमरे इनके, हमरे जाई, आज हमरे इनके नया वाला सुहाग रात हुआ है। वैसे सुहाग रात तो हमरे बहुत मनाई, हमरे पतोह और ससुर मिलकर, लेकिन आज ब्याहे वाला सुहाग रात हुआ है। हटो, हटो, सामने से जाई, हमरे सुहाग रात मनाई। देखते हैं भाई, मोटका जिज्जी अपनी सास को समझाते हैं, देखते हैं बचा पाते हैं कि नहीं बचा पाते हैं। एंड तक का वीडियो देखें। आज का वीडियो बहुत अच्छे अच्छे मैं वीडियो लेके आऊँगा, पूरी फुल वीडियो देखेगा। आज का वीडियो बहुत मज़ा आएगा। और चैनल पर हैं तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई, 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। मेहरारू, ए मेहरारू, आई था हम, तू परेशान ना हो, तोहार बुढ़वा भाई जिंदा है, आई था हम तोहार देखभाल करे का, आई था। अरे बुढ़ऊ, हमार बुढ़ऊ, बुढ़ऊ, कैसे, कैसे का होई गए? कैसे गिर पड़े हमार बुढ़ऊ? ए हमार बुढ़ऊ, उठाओ, उठाओ। बुढ़वा टुढ़वा का होई गए, कैसे गिर पड़ा? अरे गिरी नहीं, जब देह में जांगर रहबे नहीं करा है, तब गिरबे करी है। जुरु पूते उच्छिन्न गाड़ू जाए का, जब नाई बा देह में बल, त कवन जरूरी है ऊपर आ जाए का? त गिरियो नहीं त का होई? हाँ? गिरा चाहे पिए, मुँह जाए अपने कामे पे। हाँ, नहीं का। देखते हैं भाई, बुढ़ऊ ने छत पर से गिर चुके हैं, यानी जीना पे चढ़ रहे थे, गिर चुके हैं। देखते हैं भाई, अब उनको कोई साथ देता है कि नहीं देता है। जिसके साथ शादी हुई है, हमको लग रहा भाई वो तो देगा नहीं, सब पैसा के लालच भाई। इसीलिए कहते हैं भाई, पैसा कमाने हैं तो हम डिस्क्रिप्शन में एक लिंक दे देंगे आपका, उससे आप भाई लाखों रुपया कमा सकते हैं। हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपको 100 रुपया बोनस मिल जाएगा। डाउनलोड कर लीजिएगा भाई, हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। ई कुल हमसे ना हो पाई। काहे ना होए पाई। बुढ़ऊ का रिझायो अपने जाल में तू, जेवर पात कती, रुपया पैसा कती, हर चीज कती तू फुसलाई पुलझायु, और दोनों जने का चक्कर चलायु, एक दूसरे का राख रखायु, और शादी ब्याह कयू, दुख सुख का साथी बनायु, तब कहाँ गयू, कहाँ गयू अब तू? हाँ? जाओ, जा अपने तू मर्दे का संभारो। देखो रिपोर्ट में निकरा है कि वह कबो अब चल फिर नाहीं सकती, जानो? तो लियो, आपन भार तू ही संभारो, हमरा सबके बस का नाहीं है। बुढ़ऊ के चली हमरे गुह मूत करी, वही गुहा में इनके साथ सोई, उ कुल हमरे सबके बस का नाहीं बा। ना अम्मा कइ पइहैं, ना हम कइ पाइब, ना ही हमरे देवरू कइ पइहैं। तो लियो, तोहार मर्द हुए, हई रिपोर्ट पकड़ाओ, और हम दवाई दरपन हई, ओकरे बाद में अपने बुढ़ऊ पकड़ाओ, जाओ सेवा पानी में लग जाओ। का कहत है? मैं सीढ़िया पे के गिरन के कमरिया टूटी गए? अरे मोर माई हा, हम इनका चली गुह मूत करी, उ कुल हमसे ना हो पाई। हाँ, हम इतनी जवान हन, सुनर हन, बुढ़वा का हम चलब गुह मूत करा। एकरे तो रुपया पैसा पे हम सिर्फ मरत रहन, हम बुढ़वा पे ना मरत रहन। हाँ, रुपया पैसा भी खतम होई गए और ई बुढ़वा भी खतम होई गए। जानो चल फिर नाहीं पावत तो जानो खतमे है। तो अब एकरे साथे हम एक पल ना रह पाइब। हाँ। अरे हमार नौकी मेहररुआ तो काव कहत है, काव कहत है? तो हमें बहुत मानत बहुत रहे ना, तोसे हम बियाह करे रहे, तो हमार दुख सुख का सहारा हो, तहीं नाहीं करबे तो किया हमार करी? ऐसन काहे कहत आयु? आ हमें थामाओ, ले चलाओ, ले जाओ, हमरे झाड़ा लाग बा, हमें फिराओ, ले चलाओ। हाँ, हाँ, नौकी सासू अम्मा लियाओ, ये रिपोर्ट पकड़ा, दवाई पकड़ा, ले जाओ अपने बुढ़ऊ का हगाओ, उनका हगास लाग बाटे, ले जाओ। हमरे सब चलेन, हमरे सबके फॉर्मेलिटी पूरा होई गए। घर में रहे के नाते उनका हमरे सब मदद कर दिया गवा है, लेकिन अब हमरे सब मदद वदद ना कर पाइब। ई लियाओ अपन मर्द, ई लियाओ अपन रिपोर्ट, ले जाओ अपन सेवा पानी देखो, देखो करो। हमको लग रहा भाई, गिर जाने के कारण बुढ़ऊ का टांग टूट चुका है, यानी कि अब चल नहीं सकते हैं। देखते हैं भाई, उनके पति जो नई अपनी पतोहू के साथ शादी किए थे, देखते हुए साथ देते कि नहीं देते हैं। देखते हैं आपके भाई वीडियो में क्या होता है। पूरी फुल वीडियो देखा। अबे भाई वीडियो ट्रेलर है, अबे भाई फिल्म तो बाकी है। देखते हैं भाई, 1000 सब्सक्राइबर जल्दी से करा दीजिएगा भाई। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। नहीं, तार पतुआ रहन, लेकिन अब उहू लायक नहीं रह गएन। हाँ, ऐसे हम तोर मेहरारू, ना घर के पतुआ, हम जाइत बाटे, जाइत हम घर द्वार छोड़ के, हमेशा, हमेशा के लिए। हाँ, हम तोहार कुछ ना कर पाइब। हाँ, हम चलब इनका लड़का जैसन सियाई पखियाई गुह मूत करब, बुढ़ऊ टुढ़ऊ का। हाँ, अपन हम करी नहीं पाई था, इनका कंघा कर पाइब। हम जाइत बाटे, tata bye bye, bye bye, tata bye bye. अब पछताए का होई बाबूजी, जब चुड़िया चुन गई खियत, जब वो हमार नाई भई तो तोहार का होई? वो खुदे सोचे चाहे वैसा, लेकिन दिमाग नाई लगाए पाए। बूढ़ बुजुर्ग भाई, अकिल बुद्धि तोहार कटी गए। सही बाबू, अकिल बुद्धि हमारी कटी गए। आज हमें एहसास होई कि हम बहुत बड़ी गलती करे रहन, बहुत बड़ी, मैं ऐसा नाई करे करा, बहुत बड़ी गलती करे। अब हमार केहू सेवा पानी नाई करी। अब तो हम वही खटियावे पे हगावा, खटियावे पे लोटावा। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप भाई एक सब्सक्राइबर से आपका कुछ जाता नहीं है, लेकिन आप सब भाई छोटे यूट्यूबर को भाई सपोर्ट ही नहीं करते, बड़े बड़े यूट्यूबर को आप सब सपोर्ट करते हैं। एक बार छोटा भी यूट्यूबर को सपोर्ट करना चाहिए है, सपोर्ट कर देना भाई। एक सब्सक्राइबर से आपका कुछ जाता नहीं, सब्सक्राइब कर देना भाई। सकत हो, जैसे हमेशा चलत रहे वैसे अभी भी चल सकत है, बस कुछ दिन का रेस्ट चाही तुम्हें। हाँ, तो फिर से नॉर्मल हो जाबो। तो हम कहत रहन कि देखी, अगर हम इतना कहब तो नौकी सासू अम्मा के का फर्क पड़त हुए, तो न हीर देखिन न बीर देखिन, भागे रास्ता न पाइन, जानो? ऐसे बात है। तो जौन अपन मेहरारू कामे आए जाए ना, अपन पत्नी कामे आए जाए सुख दुख में, वो उतना दूसर के कामे ना आए। इसे अपने धर्म पत्नी से प्यार मोहब्बत और एकता से रहो। हाँ, दिन दुनिया कामे ना आई, सिर्फ अपन मेहरारू और अपन मर्द एक दूसरे के ही कामे आई हैं। चाहे तू 10 ठो लड़का पैदा कर लो, चाहे 10 ठो पतोह ले आओ, लेकिन कामे उहे अपन मेहरारू ही आई। सही कहती मोटकी पतोहिया, सही कहती। आज हमें पतोह के राखे के सजा मिल गए। अरे वो नाई निक रही, हम तो ठीक रहन अपने जगह पे, हम काहे फिसल गए ओकरे बाती में आए के। आज हम ई करनी के सजा मिला है। लेकिन जब तू कहत है कि हम ठीक हो सकित है, तो हम फिर से ये जिंदगी जिए चाहित, अपने बुढ़िया के साथ खुशी खुशी रहे चाहित। नाम रही प्रभावती या प्रभावती, लड़ाओ ना, ना हमसे, अपने बुढ़ऊ से। हमार तू ही धर्म पत्नी और केहू नाई, केहू नाई। ए बुढ़ऊ, तू अपने गलती का एहसास हो गया और हमें कुछ नहीं चाहिए। चलो बुढ़ऊ, चलो, चलो, तू हम हगाए लाई, चलो, तोरे हगसिया लाग रहा ना, चलो। ए बूढ़ा बंद हो गए, इतना प्यार के बात कहियन तो से ना कुल हराई गए, हगास वगास चला गए। अब जब लागी तब बताई। चलो हमरे सब आराम करा जाए, चलो। हे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो का लाइक शेयर सब्सक्राइब करते जाओ, भुलाओ ना। अब हंसत रहे, मुस्कुरात रहे, हंसत रहे, मुस्कुरात रहे, देखत रहे रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। जय राम जी की। आप भाई पहला पार्ट वीडियो देख चुके हैं, अब चलते हैं दूसरे वाले पार्ट वीडियो पे। देखते हैं अब दूसरे वाले पार्ट में क्या होता है भाई। दूसरे वाले पार्ट में बहुत मज़ा आएगा। देखते हैं भाई क्या होता है इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर देना पहला वाला पार्ट के। अब देखते हैं दूसरे वाले पार्ट में क्या होता है। एंड तक का वीडियो देखिएगा, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। देखते हैं भाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। सब मिली, समझी कि नहीं? अच्छा, अच्छा, तब हम जान पायन। बताओ ली हाल। अरे दादा रे दादा, ई कहाँ से आइगा? बड़ैला कहाँ से आइगा? बड़ैला कहाँ से आइगा? हाय रे दादा रे दादा, मने बड़ैला कहाँ से आइगा? जंगली बड़ैला हो। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमका तो इतना खुशी मिला था कि का बताई। हाँ, बहुत अच्छा भवा जौन बड़ैला सुअर आइगा वा। हाँ, अब इनका सबका पता परे, अब इनका सबका पता परे। हाँ, बताओ ली हाल, हमरे खेते में यहाँ चोरी करी है तरबूज के वहाँ, जौन इतना महंग बिकात बाटे। हाँ, अब इनका सबका खैर ना है, जान लियो, जंगली बड़ैला हो जंगली, अब इनका सबके पेटवा फारी पेटवा। अरे बड़की जीजी, हमका बचाई लिया, बड़की जीजी, हमका बचाई लिया। ई कहाँ से आइगा बड़ैला सुअर? हमरे ऊपर चढ़ गवा, दादा रे दादा, हमार अँखिया फोड़ डारिस। हम कहाँ से बचाई ली रे? हम कहाँ से बचाई ली तोहका? हैं? का करे आयु रही है, बताओ ली, हैं? तू का देखते हैं भाई, अब मोटका जिज्जी, उनकी दखिनहा जिज्जी हिनोना तोड़ने के लिए आई हुई हैं। उनके ऊपर पिक चढ़ चुका है। पिक के बारे में आप सब समझते होंगे कौन होता है। देखते हैं उनसे कोई बचा पाता है कि नहीं बचा पाता है। वीडियो देखिएगा फुल। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। पता ना रहा कि जंगल के किनारा बड़ैला घूमत है रे, हम ओका लगी फंसाई दी, अब कहाँ का जाबा हम? अरे दादा रे दादा, हमहू के ऊपर चढ़ गवा बड़ैलवा। अरे कोई है नहीं, बचाओ हमें सबका, मर जाबे हम दोनों जने, मर जाबे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, बहुत अच्छा भवा, हमरे सबके खेता में आइबो और तू चोरी करबो, हैं? अब तोका सबका पता लगा, हैं? ई सजा होता है सबका सजा, देखियो। अरे चटकीला, चटकीला हो, हमसे सबसे गलती होइ गा रहा, गलती, हमें सबका बचाई लियो। हाँ, हम सब मरा नहीं चाहिए थे। ई बड़ैलवा जौन है बहुत खतरनाक दिखाई पड़ता है, बचाई ले हमका चटकीला, बचाई ले। कैसे गलती होइ गवा, कैसे गलती होइ गवा? हाँ, अब तोहरे सबका पता परे, हैं? बताओ ली हाल, हमरे खेते में आइबो तू सब चोरी करबो और हम चुपचाप देखा करबे? ई तो भगवाने जान लो साथ दे दीन ही। हाँ, बड़ैला वड़ैला बहुत घूमत है हियाँ। ई तो दखिनहा ना बताई होती ना, तो हम जानी ना पौतन कि तोहरे सब आई हमरे खेते में चोरी करे, वो तरबूज के। का कहियो? ई दखिनहिया बताइसी, दखिनहिया हमें सबका बताइसी। और का, दखिनहिया तो हमका बुलाए के लेके आई है तोरे सबका ई करतूत देखावे कि तोरे सबे देखो कितना बड़ी चोरकट्टिन बाटियो, हैं? शर्म लिहाज एकदम है ना जान परे, हैं? ये हमारा इतना पैसा लाग है, इतना भर्ती लाग है, तब हम बोए बैठान बाटे कि चलो खाए भरे खोल जाई, बाकी जइया हमरे आदमी मंडी में यहाँ बेचे ही है, लेकिन तोहरे सबका ना शर्म नहीं आए, शर्म कि शर्म आई जाए। देखो कौन में तू सब चोरावत बाटे, हैं? कौन में चोरावत बाटे? और भगवान देखत है ऊपर से नहीं, अब तोरे सबका सजा मिली। हाँ, ये बड़ैले जौन है ना, बहुत खतरनाक है, खतरनाक। तो सबके अखियाँ निकाल ली है, पेटवा फाड़ रही है, और तोरे सबे जौन है ना, मर जाबो, मर। हे ललकी, ललकी रे, हमका तू कहाँ फंसाई दियो, ललकी, कहाँ फंसाई दियो? अच्छा नीक नीक रहन, घरे आराम से खात पियत रहन, हमका लाई यहाँ बझाई दियो तू। हाँ, हमका नाहीं पता रहा कि यहाँ बड़ैले घूमत बाटे। हाँ, नहीं तो हमका बचाओ रे, कौनो बचाओ। हे बड़की जिज्जी, हम कौन सा जानत रहे कि यहाँ बड़ैला उड़ैला घूमत बाटे? जिज्जी हो, हम तो तोरे सथवा आन बाटे, हमका का पता रहा? ए जिज्जी, हमका माफ कर दे जिज्जी, माफ कर दियो। हमका नाहीं पता रहा कि यहाँ बड़ैला घूमत बाटे, इतना खतरनाक हो। अरे दादा रे दादा। अब पता लागा तोरे सबका कि बुरा कर्म करबो तो बुरा फल पइबो। हाँ, जैसी करनी वैसी भरनी। हाँ, चोरी करबो दूसरे खेते में, यहाँ दूसरे के नुकसान करबो तो तोरे सबका नुकसान होइ जाई। कहो भैया बाबू लोग, सही बात है कि नहीं? जैसे करनी करबो वैसे फल मिली। उम्मीद करते हैं आप सबका हमारी वीडियो बहुत अच्छा लगा हुआ है। अगर वीडियो अच्छा लगा हुआ है तो वीडियो लाइक कर दियो और नीचे लाल बटन दबाए के सब्सक्राइब कर दियो। भाई, दोनों जन के ऊपर पिक चढ़ चुका था, लेकिन कोई भी बचाया नहीं है। अब चलते हैं तीसरे वाले पार्ट वीडियो पे। देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। अब आखिरी वीडियो बची हुई है, उसको भी देख लेना। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, और चैनल पर तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देखते हैं भाई तीसरे वाले पार्ट में क्या होता है। बहुत मज़ा आएगा इस वीडियो में, तीसरे वाले पार्ट में तो मज़ा आएगा। देखते हैं भाई वीडियो में क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुक जा मोटगदरिया, बर्दाश्त के हद होइ गए, तो ऐसे नाहीं मनबे। का मम्मी का मार दिया बाबा? लिया, बहुत चाव चाव करत है, एक दफे कहा मानत नाहीं हो। अरे मोरी माई रे, दहिजरा पुतवा मार के मुड़वा फोड़ दीस। मम्मी, ए मम्मी, उठा, उठा मम्मी। उठ गई, उठ गई मोटगदरो, कहिला हमसे ढेर जबान ना लड़ावा करो, नहीं तो हम मार उर देबे। जा दहिजरा पूत, बनवारा फैला रे, हम जाए थे घर से, हम घर में नाहीं रहबे। कहाँ जाबे रे, कहाँ जाबे? अपने दादा माई लगे जा, जा देखी त कै रोज तोर दादा माई तोका जियावत खियावत हैं। हाँ, हाँ, जाइत है ना, हमार दादा माई ना जियाए खिया पइहैं, त हम वही ओर कहूँ मर जाबे, बाकी तोर लगे हम लौट के आइब नाहीं। जा, जा, भाग मोटकी भैंसिया। भाग दहिजरा पूत बेवड़वा। आओ चली बिटिया, हमरे यहाँ घर में नाहीं रहा जाई। हाँ मम्मी, आओ चली, पापा नाहीं नीक आदमी है, अपने मार खात है, तोहक मारत है। भाई, मोटका जिज्जी की पति बहुत दारू पीते थे, उनको सबको मार के भगा दिया है। देखते हैं भाई, उनकी पति सुधरता है कि नहीं सुधरता है। देखते हैं भाई, वीडियो में देखने के बाद ही पता चलेगा। लेकिन भाई, दारू पीने के बाद किसी को भी मारना नहीं चाहिएगा, लेकिन भाई, कोई किसी को भी समझ में नहीं आता। देखते हैं भाई, वीडियो में क्या होता है। का कही ए चाचा, बाप महतारी हमार पहले छोड़ के चला गए हैं, अब भाई भौजाई हैं न, तो वह सबके लगे हमार नाहीं जाए क मन कहत है। सही बात कही बिटिया, बाप महतारी के रहले नैहर के दूसरे बात रहत है। हाँ चाचा, अब हम जाइत है भीख मांग के अपने बिटिया कहिया जियाइब खियाइब। नाही बिटिया, ऐसन काहे कहत हो? हमरे होते हुए तुहें भीख नाही मांगे के परी, हमरे संगरी है गन्ना के जूस बनाए बनाए बेचो। आपका बहुत बहुत धन्यवाद चाचा, हमरे जैसन गरीब दुखियारी कहिया मदद कइ दिहा गए। आओ, आओ बच्चा, आओ, आओ अपन दुकान संभारो। हमार मोटकी हमें छोड़ के चली गई, पता नहीं कहाँ चली गई। इतना हेरन लेकिन भेटान नाई हमें कहूँ। आज 3-4 दिन होइ गए, कुछ खाए नाई हन, इतना कस के तबीयत खराब है। आज हमार मेहरारू लड़के हमरे संगरी होते तो चाहे जहाँ से व्यवस्था कइ के दुई कवर खिया देते। का भय, का भय बड़े जने? काहे बहरवा बैठा है? बड़की जिज्जी कहाँ गईन? अरे ना कहो ललकी, हम बहुत बड़ा पापी हन। तोहरे बड़की जिज्जी कहिया अपने घर से बइला दिया हन, तब से हमार देखो कितना दुर्दशा होइ गया है। आज 3 दिन होइ गया, इतना कस के हमार तबीयत खराब है, कुछ खाए नाई हन। जा ये तू बड़े जने, काहे बड़की जिज्जी कहिया बइला दियो? तोहार ये आदत हमें ठीक नाई लागला। अरे ना कहो ललकी, ई दारू के कारण हम अपने मेहरारू कहिया घर से बइला दिया हन। कई दिन से हेरित है, बाकी मिलत नाई ही, पता नहीं कहाँ चली गईन। नीक भय, नीक बा तुहें छोड़ के चली गईन, तोहरे संगरिया ऐसे हुए के चाही। अब जा, जा मरो अकेले। सब कुछ चीज़ आप सबको बता दें, दारू पीने के बाद भाई सबको बहुत अपने अपने आप को सबसे ज़्यादा समझने लगते हैं, लेकिन भाई है कुछ केहू लाग के नहीं रहते। लेकिन अब क्या कहें दारू पीने वाले को, भाई दारू नहीं पीना चाहिए है, लेकिन भाई पीते हैं। उतना पीना चाहिए लेकिन उतना नहीं पीना चाहिए। देखते हैं भाई क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। है, एक गिलास जूस हमें पिया देतिउ। हे पापा, ई ठेलवा हमार मम्मी लगाए हैं ने, हमार मम्मी गन्ने जूस बेचत हैं ने। अरे हमार बिटिया, कहाँ हम्मा छोड़ के तोहरे चली आहियो? हम भूखन मरित हन। बस खबरदार, छुइयो भर ना हमरे बिटिया कहिए। ई का मलकिन, ई का कहत हियो? काहे ना छुई अपने बिटिया कहिए? आज बहुत आहो प्यार जतावे बिटिया के ऊपर, वह दिना कहाँ रहे हो, जहिया हमन के मार के बइलाए रहे हो? अरे हमार मलकिन, हम तुहे मार के नाई बइलाए रहेन, जौन दरुइया नहीं पिए रहेन, वह दरुइया तुहे मार के बइलाए रहा। हाँ तो जाओ, जाओ यहाँ से चला जाओ, जाओ, वह दारू पिया, वही दारू लेके रहो। ऐसा ना कहा मलकिन, ऐसा ना कहा, हम तोहार गोड़ धरित हन, हमें माफ कइ दियो, हमें अपने लगे रख लो, नहीं तो हम भूखन मर जाबे। हट जाओ, हट जाओ हमरे आँखी के सामने से, हम तोहार शकल नहीं देखे चाहित हन। ऐसा ना कहा मलकिन, तोहरे दोनों जनी के अलावा हमारे यहाँ दुनिया में केहू नाई है, हम वैसे भी दर दर के ठोकर खाइत हन। या मम्मी, छोड़ा जाए दियो, पापा के समझ में आइ गया है, उन्हें माफ कर दियो, अपने संगरी रख लियो। आज भाई देख लीजिए भाई, अब दारू उतरी हुई, उनको किसी चीज़ का खाने को नहीं मिल रहा है। अब देख लीजिएगा भाई, पत्नी होने के कारण यही होता है। देखिए भाई, पत्नी का कोई भी समझता नहीं है, लेकिन समझना चाहिए। आप देख लीजिए भाई, उन्हीं के आगे हाथ जोड़ रहे हैं। देखते हैं भाई, उनको गलती क्षमा करते कि नहीं करते हैं, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। लेकिन इस तरह नहीं करना चाहिए। देख लीजिएगा, आज उनका घमंड टूट चुका है। देखते हैं भाई, वीडियो में क्या होता है। नशा महिया मार के बइला दिहे रहेन, बाकी अब हम दारू शराब कुल हियाँ छोड़ दिहे हन। जा दे ये बिटिया, देखो हाथ जोड़ के माफी मांगत है, आखिर कब तक गुस्सान रहबे? सुबह के भूला शाम के घरे चला आवा, तोका भूला नाई कहत है। ठीक है चाचा, तोहरे और पिंकी के कहे से इन्हें माफ कर दीत है, अब दोबारा हमरे संगरी ऐसन करम करिहे ना तो इन्हें माफ नाई करब, मार के बइलाई दियबै। अरे मलकिन, हमरे ऊपर विश्वास करो, हम दोबारा ऐसन करम कब्बो नहीं करबे। ठीक है, आओ हमरे संगरी गन्ना के जूस बेचो। भाई, वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना और चैनल पर नए तो चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। देख लीजिए भाई, इस तरह ही होता है आज के ज़माने में। अब आप सबको बीच में बताया था कि आप ऑनलाइन पैसा कमाना चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे, उस पर जाके आप डाउनलोड करके, हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपको 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप उससे लाखों रुपया कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता ही हूँ, आप सबका भी बताना चाहता हूँ, डाउनलोड कर लीजिएगा भाई। अब चलते हैं नेक्स्ट के दिन। जौन सा वीडियो आप सबको चाहिएगा, कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, और वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर लिखिएगा। अब चलते हैं भाई, 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई, आप सबसे विनती है, एक छोटा भी यूट्यूबर को आप सब सपोर्ट कीजिए।